बप्पा, अब मान लियो, जिद ना करो बप्पा, हमरो बियहवा होइ जाए दियो कौनो मेर के। जब तुहें दो चार फैट मारियो देई कबो गलती से, तो आखिर तोहार अपने पतोह तो रही, आय? यह सोच के बर्दाश्त कर लिहो बप्पा, कौनो मेर हमरो दुइ रोटी के जुगाड़ होइ जाए। आखिर हम कब तक रंड़ुआ बैठा रहब? जेतना देर से तुमसे चिरौरी करित है बप्पा, एतना जो हम दयु विधाता परमात्मा का मनाए लेत, तो वहू मान जाते बप्पा। जिद ना करो बप्पा। हे देखो का सारे का बौरहा के, का रे सारे मतिमंद, हम हियाँ बगियवन चला आएन है कि तका शांति से बैठा रही, यहूँ सारे त हमें पिछुआए के चला आइस। हम यह बुढ़ापे में पतोहे के हाथे के मार नाई खाए पाइब बवंडली, जवन कहे तवन फर्ज कहे दिए बाय। ना पांड़े जी कहत रहे कि उ कराटे जूडो सीखे बाय। अबे कहूँ मार दिया, दो चार फैट लाग जाए, अड़बंगे हाथ गोड़ टूट जाए, तो पूरा गाँव मौज ले कि पंडित जी के पतोहिया तो मार के हथवे गोड़वा तोड़ दी। हम एका कुल नाई जानी भैया, साफ सुथरी बात सुन लियो, मरकही बिटिया से तो तोहार बियाह न होए, जब हम जियत माछी तो लीलिन न पाइब। तो मने तू का चाहत हो कि हम रंड़ुए मर जाई ऐसा ही? 35 साल होए वाला बाटन बप्पा, एतना नाई मारी कि हाथ गोड़ टूट जाए तोहार। पांड़े जी कहत तो रहे, वही ना बतावत नाई रहे, एतना एतना चिरौरी करत रहे बेचारू। यह मेर का मौका दोबारा नाई मिली बप्पा। उ एतना नाई बेकार बा जेतना तू जानत हव। तोरे जैसे हम समझाए बुझाए के राख लेब बप्पा, तू ओकर चिंता न करो। खाली तू रस्ता में ना आओ, कौनो मेर के तू मान जाओ, बाकी कुल हम झेल लेब, जानो। मने तै बौराए औराए तो नाई गए है सारे, यस तै मेहरारू खरती पगलान बाटिस रे बवंडलियवा कि तू मने हम्मे मरुएबे यह बुढ़पवा में सारे। जब कौनो जरूरी थोड़ा है बप्पा कि उ मरबे करी पहुँचतै, आय? पागल वागल नाई है, हम मिला भेटान बाटेन, बहुत सरिष्ट लड़की नी है। मान लियो जैसे बप्पा अब तोहरे न हाथ हम है, और हम जबरदस्ती करे को तो कई ले जाए कर, तू कुछ कह थोड़ा पहुँचो। यही नाते तोहरे हम हाथ गोड़ जोड़ के विनती निवेदन करी था कि जैसे तोहरे मर्जी से हुए कुल आपन, हमें ना आगे आए के कुल करे धरे के पड़े, यही नाते हम परेशान बाटेन। बकेवा पांड़े जी तो तैयार है, लड़किनी तैयार है, सब कुछ फैक्ट है, खाली तोहरे मंजूरी चाही बप्पा। नाई, नाई बवंडली, हम तुहें खूब नीक के जानित है, तू हमरे धना खरती परेशान बाट्यो। ई जब हम न मानब त रुपयवा के खर्च करी तोहरे बियाहवा में? हमें बेवकूफ वकूफ समझे हो का तू, हैं? अब ना एतना चिरौरी कराओ, तोहरे गोड़े भराए परा बाटेन, अब तो मानी जाओ, हैं? ना, ना बवंडली, गोड़ छोड़ दियो का, हम मानी न पाइब, जौन कहे तवन साफ। एमहन कयू कमी है भैया, तू कौनो दूसर लड़किनी हेर लियो, हम खुशी से बियाह तोहार कइ दियब। एमहन दिक्कत ई है, जैसे पांड़े बड़ मनई है, उनके तमाम खेत बारी, धन दौलत, जगह जमीन बाय। अगर तुहें मारियो पीट देई उ मेहररुआ, तोहार हाथ गोड़ तूरियो दे, कुछ कइ न पइबो, न तू न हम, कुछू न कइ पइबो भैया। कुल लंग से दबावा जाबो तू। जब मेहरारू कुछू कह दियो तो पांड़े लाठी लइके ठाड़ हो जइहें। बहुत बढ़िया घर मा रिश्ता नाता नाई करे के चाही सारे। मानत हइये नाई एक्कौ बात का। ई खराब होइ जाई मामिला। तू समझाओ बवंडली, हम प्रयास करित है जल्दिये कहूँ न कहूँ हेर हार के अपने औकात के हिसाब से तोहार बियाह कइ देब भैया। तू हमार गोड़ छोड़ दियो, अब जाओ पांड़े जी से कह दियो कि हम बियाह न करब, हमें लड़किनी पसंद नाई है। वहाँ पहले ही भैया हेरत बाटे, चिरौंजी लालो दिमाग लगाए हैं, कहूँ न कहूँ कैसो न कैसो कह के तुहें निपटाए देब, तू परेशान न हो। नहीं, नहीं, तू हमार चिंता न करो बप्पा, हमें मारे चाहे मार डारे, ओकर परवाह नाई बाय हमें, समझो? हमरे लिए बिल्कुल निशा खातिर रहो, तू अपने तरफ से खाली हाँ कह दियो। और बवंडली अब बियाह करिहैं तब वही लड़किनी से करिहैं, और संसार में केहू से करबे नाई करिहैं, ठीक है? यही से हम इतना परेशान बाटन। अब मान लियो आखिर काहे परेशान किया हमें? तब तोहार यह जिद तो जाओ करो, हम नाई जानी, ना हमें महान आगे हन ना पीछे रहब कब्बो कहूँ, जाने? जाओ, जाओ। नाई मनबो बप्पा, तो अब वह एक चीज बचत बा, जाइत है कौनो मोबाइल के टावर पर चढ़ जाब, वहीं ऊपर आई बैठ रहब चार चार रोज तक। जब पुलिस आई जाई, प्रशासन आई जाई, उ समझाई तब भले तोहरे समझ में आई जाए। प्रेम के भाषा तोहरे समझ में नाई आवत है। जात है बवंडली, अब टावर के ऊपर चढ़ के तबे बात करी है तुमसे। हाँ, जाओ, टावर पर नहीं, जहाँ मन कहे तहाँ चढ़ जाओ। गोली पंडित का फैसला एक दाईं होत है, बस बार बार फैसला नहीं बदलते पंडित। काका, या देख लियो तो सबके बात माने के नतीजा। ई सार बौरहा हुआँ टवरवा के ऊपर आ चढ़ के चिल्लात है सार बिना मतलब के। अरे तो महन हम का करी पांडे जी, हमार कौन गलती है? जैसा वो बेचारा आज 3-4 रोज से चिरौरी करत है गोली पंडित से, मान जाओ, ब्याह कर दियो, हमार नाई सार वो सुने तैयार है, तब यह बेचारा का करे? आखिर तो हमार बेइज्जती नाई होत बा पूरे संसार भरे महिया, उ सार हमार नौवा ले ले चिल्लात है ऊपरा से। यका सारे कौनो रकम नीचे उतारो काका। उ लड़किनिया के बेइज्जती खराब होइ जाई तमाम, तब ओकर बेचारी बियाह न होबे आई कहूँ संसार भरे मा। हम एका सारे के नाई जानत रहे, इतना बड़ा गदहा मनई है सारी। नहीं, नहीं पांडे जी, यमहन गोली पंडित का बुलाओ, वही भले तोहार कुछ मदद कर पावे। काहे से वही रोड़ा बनत रहे एकरे बियाहवा महिया। बाकी तू तो तैयारे रहो, लड़किनियो तैयार रही, सब कुछ फिट रहा। वही गोली पंडित सारा गुड़ गोबर कइ दिन, वह नहीं बुलाओ, वह हो सकत है समझाए बुझाए दिए तब उतर जावे। भैया बवंडली, ए बवंडली, उतर आओ, कुछ रास्ता निकरी भैया। यह आखिरी राह थोड़ा है, तू तो हुआँ जाए सरग मा चढ़ के बैठा है। उतर जा, उतर जा बाबू। ई तो सार कुछ बोलता ही नहीं हो चिरौंजी। तुहूँ काका जवन मनई में 150 फुट के ऊपर उ सार बैठा बाय चढ़ के, यहीं बैठा है उ। सुनाई पड़ी तब तो कुछ जवाब देबे करू। अब उ कुल हम कुछ ना जाए काका, तोहरे सब का सारे के उतार के नीचे करो, है ना? वो दिन तोहरे सब हाथ पकड़ लिया तब न सार का हम छोड़े नहीं, मार गर्दा कर देवे, तो बियाह गवन के कौनो लफड़े न रह जात। बवंडलियवा, अरे उतर या सारे, काहे बौरान है, बिना मतलब के नौटंकी झाँटे है तुआँ चढ़ के तन। नाहीं, नाहीं पांड़े बाबू, जब तक हमरे दादा आए के हियाँ कबूल नाहीं कइले हैं हमरे बियाहे खातिर, तब तक हम यहाँ से तिल भर नाहीं हिलब। एका बताए जाइत है, चाहे जौन मन कहे तौन कह डारो तोहरे सब। ई तो गजब सार बझाइस हो पांड़े जी। अब जो कहूँ हाथ वाथ छूटे सार गिराई मर जाए निचवा, तब तोहरे साली का यमहन मामला बाझी, वनकै नाव आई जाई बिच्चे महिया। चिरौंजी भैया, तेका गोली पंडित का बला लेके आओ, वही एका सारे का उतार सकत है, केहू कहे मानी वानी सार संपत्ति है थोड़ा। ठीक बा काका, तोहरे सब कोशिश करो, हम गोली पंडित का बला लेके आइत है। बवंडली, तब तू अपने दादा का नौवा लाई लाई चिल्लाओ हुआँ से, तू ओका बेचारी के बिना मतलब काहे बदनाम करत हो भैया? आखिर हम तो तैयार है बाटेन बियाहवा करे खातिर, लड़किनिया तैयार है, तो दादा का काहे बीच में लइके आओ? तो चलो प्रेम से बियाह करो, मेहरारू लाओ घरे, अपन मौज लियो जिंदगी के। का जरूरत है दादा माई का बीच में यहाँ लइके आओ भैया? ए बवंडली, उतर आओ, उतर आओ बाबू। ना, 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 पांड़े बाबू, हम एका कुल नाई मानब। जब तक हमरे दादा हियाँ आए कहे नाई जाए, तब तक हम यहाँ से नाई उतरब, चाहे तू जतना कह लियो। पांड़े बाबू, यह शायद ओकरे मेहरारू का जहर चढ़ा है, उ मानी नाई तोहार कहा। आवे दियो गोली पंडित का, वही भले का मना जना कौनो मेर उतरिहैं, या मैं तो सारे चिल्लात चिल्लात गटई फाट जाई, तो हाथ उठा रहा चुप है। का हो पंडित जी, तब मारे व्यस्त छिछा लेदर की हो हद बने का जस करहिन का न चाही। मैं तोहरे लड़का के बियाह नाई होबे आवत रहा, इतना मशक्कत में मेहनत कई के पांड़े जी का समझाए बुझाए के हमरे सब उन्हें तैयार किया, तब तू का रायता फैला दो हद बने के, हाँ? ई का तरीका हुए? यह तोहार तो बीत बिताए चुका बा, अब आखिरी दौर चलत बा। लड़कवा के तो घरा बस जाए दियो, हाँ? वमहन काहे तुहें तो परेशानी हो रही भैया? अरे तो पेलई बाबू, पांड़े जी खुदै अपने मुँह से कहिन है कि लड़किनी कराटे जूडो सीखे बाय। अब हम 72-73 साल के उमिर अवस्था पहुँचित बाय, कहूँ मार दिया, अब ठाँव कुठाँव लाग जाए, हमरे खटिया परे परे हम लाटरिन करी, तो हमार के पुछत्तर होई बाबू? हाँ, बताओ हमें। जीतै माछी लील लेई? ना, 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 ई गलत बात है भैया। हम पंडित पुरोहित होई, उमिर भर खाली यह सबका दुआ आशीर्वाद दिहन है। मुँह खियाई जात है, मार आशीर्वाद दियत दियत जब राहे निकल जाइत है। अब का चाहत हो कि चार मनई हमार मौज लिया यह उमिर मा, हाँ? ई न कह पाइब हम, कौनो मेर में न कह पाइब। हाँ, तो हमारी सढ़ुआइन कहूँ बहाई नहीं हुई है, चलो, ज्ञान दिए बिना मतलब का, ठीक है, गटई नाहीं लगाए बाटेन तोहरे। अपने लड़का के समझाए दो कि हुआँ टावर पर चढ़ के हमरे साली के नाव ला ले ना चिल्लाए, बाकी उमिरिया भर वही टावर पर बैठा रहे सार, हमें का लिए ला देखे। चले है ज्ञान दिया बिना मतलब का। मैं सुना ठीक ठाक जवान जहिल गोरी चिट्टी लम्बी चौड़ी लड़किनी दियत रहन, बियाह करावत रहन इनके, इनके बगलन से बात डरियात है। इज्जत से इन्हें समझाई दिहो, ठीक है? दोबारा हमार और हमरे साली के नाव ना लेके चिल्लइहे हुआँ ऊपर बैठ के, नाहीं तो हमें ना उतरवाए के ओकरे बाद गोली मारब यही नीचे, का बताई देत है। तब वो पहर हमार कवन जुअर जुलुम है भैया? जैसा जवान जहिल लड़िका है हमार, 30-32 साल के होइ गए बाय, तो समझाए एक मान कहे भैया, ई पांड़े जी जबरदस्ती ना बतुआओ बाबू। अब ई कवन बात किहो है तू पंडित जी? मतलब बड़ी दहिनी दुइनौ तुही बरबो, दुइनौ बरबो तो खुल जाई हद बनाई के। तू आपन बौरहा लड़िका उतारो, चाहे वही चढ़ाए बैठाए रहो, हमें सबका कौनो परवाह नाई बा। खाली पांड़े जी के घर मा केहू के नाव न लिहे, एका बताई देइत है, नाहीं हमरे पितकोप लाग जात बा अब। ठीक बा, तोरे सब एतना जोर जबरदस्ती करत बाटे तो हम कहे देइत बा बियाहवा का, हाँ कहे देइत है, का कही अब। नहीं, नहीं, हम कौनो जोर जबरदस्ती नाई करित बाय पंडित जी, जानियो? तू बियाह करे कोई करो, नहीं ना करो, ओकर कौनो तोरे ऊपर दबाव नाई है। तू आपन लड़िका समझाइ लो कि हमरे साली के नाव न लिए हुआँ बैठ के बस। भैया बवंडली, उतर आओ, उतर आओ, हम तोहार बियाह जहाँ कहबो तहाँ कइ देब, ठीक है? उतर आओ, बवाल ना करो भैया। जैसे अब तुही एक ठो बाटो घरे हमरे साथे रहत हो तो काम होके बोला रहो, और तुहू गिर पड़ो, अब मर जाओ तो मामला वही सब गोल होइ जाई हमार। भैया, उतर आओ, उतर आओ, हम राजी हन भैया। नहीं, नहीं, पहिले तू कसम खाए कहो, तब उतरब, ऐस नहीं उतरब हम। देखो सारे ककर बहुत चटकाई। अरे कहि दिहन तो हमार बतिया बहुत है भैया। उतर आओ, उतर आओ, हम तोहार बियाह आजू फाइनल कइ देइत बा। कहो तो यहीं दिनौ तिथि मुकर्रर कइ देई भैया, उतर आओ। अब तोका का समस्या है सारे, अब उतर आओ, अब उतर आओ। अब पंडित जी ना करिहैं तो हम करब तोहार बियाह। उतर आओ, चल आओ नीचे आओ। हम पहिले से जानत रहन कि सबाई मान जाई। तब काका, पांड़े बाबू, चला जाए सीधा, चलिए ऐसे जैसा बियाह वहिन का बाय। बहुत ढेर हम महन ताम झाम नाई पाले चाहित है, बला लियो ओनहु कहिया। अब यहाँ पाँच जनिया बाटेन पहिलन से, छठवाँ वह होइ जइहैं। चलो सोझे हुआँ कागज पुर्जा पर दस्तखत कइके, मेहरारू मर्द बन के तबै घरे लौटी, ठीक है? मने तू बौराए बौराए तो नाई गए हो बवंडली, वो पांड़े के सढ़ुआइन हुए, इतना आसान है वैसे बियाह कर लेबो, पूरा रीति रिवाज के साथ विधि विधान से जैसा बियाह होता है वैसा बियाह करिहैं पांड़े, जानो? वहाँ पूरा सिस्टम से बारात आएगी तब मेहरारू विदा होगी। ये इतना ज्यादा धांधाव ना तू एकदम जैसे उतरिया है टावर पर से, चलो यही लगा रे बियाह में मजाक हुआ था। नहीं, नहीं, पांड़े बाबू, जैसा यनहू का कहबवा ठीक है। चलो, पहिले कागज पुर्जा पुअड़ कइ लीन जाए, जब वह पुअड़ पक्का होइ जाई, तब अपन अपने घरिया हम प्रेम से जौन कहबो, जवार इलाका का खवाए पियाए के बढ़िया धूमधाम से आयोजन कइ दिया। अब तो बहु भोज वाला सिस्टम होइ गए ना, तब काहे चीज का टेंशन है? मैं जाई कुर्ता पहिर के आई घर से, तत्काल चल दियो यहाँ से। हाँ हो पांड़े बाबू, जैसा बियाह तो हो एक बार, तो पहिले कागज पुर्जा सब मजबूत होइ लियो, अब ओकरे बाद में अपन आयोजन कीन जाई ढंग से। जैसे तोहरे सढ़ुआइनी ढेर उमिर होइ गए बा, सुने ना 30-31 साल के वहू बाटी, अब यहू दढ़ाए चुका है पूरा, 30-32 साल के यहू होइ गए हैं। अब लगन वगन होइ गए है खतम, जैसे बरसात के सीजन आइ गए बा ना, अब तमाम तू व्यवस्था करब, 4-6 लाख रुपया खर्च कर दियो, और बीच में लहरा बरस दियो काम 35, तब यका कुल करे ना बाझो। चलो बियाह वहीं कोर्ट में कर लियो, अब घरे आए के बढ़िया बहु भोज के धूमधाम से खूब चलवा, वहाँ अपन तुहू लगा दियो हाथ, पंडित जी खूब ढंग से कर दे हैं। का कहत हो? का कही हम, ऐसे पंच के अगर इहे राय है, तो हम ही कहाँ अलगटे बाटेन। चलो तब उन्हों के बुलाए लेइत बाय। अब पहुँचो सब वहाँ कचहरी पर, यहाँ जहाँ रजिस्ट्रार बैठत हैं। भैया, यस है कि बियाह और बियाह के बाद के कहानी अगले भाग में देखो, ठीक है? अब चलित है हमारे लोग, वीडियो नीक लाग हो तो का लाइक करो, शेयर करो खूब दबाए के, और सुंदर के तो कमेंट कर दियो। मिला जाए अगले भाग में, समझो?